अरे बड़के पप्पा, हमरे तो डर लागत है ये दुनिया। चुप सारे, हमहू का डरवाई देबे तैं। एक जने से कहे ना कि जल्दी करो, जल्दी करो, तो कहीं बसा पकड़ लेबो, जल्दी से मिल जाई। बसे छूट गए, अब कौने मुँह से लौट के जाई ससुरारी? तो हम कहें चलो पैदल चला जाए। अब काउ कही, देख चुपाई मारे चला चल सन्ने सन्ने, अपने गोड़े का आवाज ना आवे। हे झिनकू बप्पा, ना हुआ तो वापस लौट लिया जाए। हमरे तो बड़ी डर लागत, हमार जियरा धकर धकर करत है रे दादा। डर लागत है, 3-4 हजार रुपया काजर लगवाई पाए रहन दादा, कहूँ चोर वोर ना पकड़ाए, चोर उचक्का ताकि छोर लियाए। अरे यार, तुहें 3-4 हजार रुपया में जीव लाग है, यहाँ साला अपन जीव बचे वाला नाई है। और भूत प्रेत के डर लागत है, साला साँय साँय आवाज करत है कुल। अच्छा चल कलुआ, जीव निश्चिंत होइ गया, केउ आवत तो है, कौनो मेहरारू हुए है, मजा ना आवत है। अरे बड़की अम्मा, ये तो आवाजिया आए और फिर चलियो गए, दिखाई नहीं पड़ा केउ। कहे न रहा कि जल्दी के मारे, जल्दी के काम नहीं ठीक है, घूम के सड़की कहीं चलो, लेकिन ये कहीं नहीं, मुर्दहिए कहीं चलो, मुर्दहिए कहीं चलो, और चलो मुर्दहिए कहीं। आज लागत है पड़ गए चुड़ैली के चक्कर में। हे बड़के बप्पा, चुड़ैली नाव ना लियो, हमार पैंटिया गील होइ गया है। कहे न रहा कि जल्दी करो, तो भियते के शुभ करत रही, सबका पकड़ पकड़ के 2 घंटा वही में ये बेकार कर दी है। हाँ बहिनी, जल्दी आयो तो हई होई, हऊ होई। अब झेलो, लड़का है, बताओ, ओकर पैंट गील होइ गए। अब काउ कही, कुछ कहूँ डरा उरा जाए तो बुखार उखार पकड़ ली। अरे बप्पा, ई सियार हुए। अरे सारे सियार उज्जर उज्जर होत है। देखो है लमवा छोट छुके काइन का उज्जर उज्जर देखात है। गोड़वा हथवा ना है। हे झिनकू बप्पा, पता नहीं कान काहे बहुत डर लागत है, जैसे लागत है पीछा पीछा केहू चलत बाटे। अरे हो, ऊपरा देखो झिनकू बप्पा, ऊपरा, ऊपरा। अरे हऊ का हुआ, उज्जर उज्जर है ये दादा। अरे मोरी बप्पा, हऊ का हुआ? अरे बप्पा, बप्पा समनवा आई गए। आई गए ना कटहर बाल मारी थे कटहर। हे भगवान, हे भगवान, भगवती माई, आज बचाई लियो, आज बचाई लियो, आज के बाद ये मुर्दहा मुर्दही में के न जावा जाई हमरे सब। अरे अब का कही, अरे दादा, हे हनुमान जी, हनुमान चालीसा नहीं पूरा याद है, आज बचाई लियो। अभी बिहान से याद कइके निकलब हम हनुमान चालीसा। पहिला पाठ जैसे छोट रहन पहाड़ा याद कीन जात रहा 20 तक के, वैसे हम रट लिया। आज बचाई लियो बिना हनुमान चालीसा पढ़े। अरे झिनकू बप्पा, हमरे बड़ी डर लागत है रे दादा ये। अब हम इतना देर कहि के हम नाहीं चलब कहियो, कहियो नाहीं चलब, रुकी जाब तो हम ठीक, लेकिन इतना देर कहि के नाहीं चलब। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी। हे बजरंग बली बचा लो, बचा लो बजरंग बली बचा लो। अरे दादा, हे इतना डर लागत है कि डर के मारे हम भुलाई गए नहीं रे मैया। बचा लो आज, बचा लो बजरंग बली, बचा लो, ओकरे बाद फिर ऐसन गलती नहीं करब। अरे बाप रे, ई तो समनवा प्रकट होइ गई। अरे कलुआ, लागत हम पूरा हनुमान चालीसा पढ़न नाहीं, यही नाते नाहीं हनुमान जी सुनिन। अब आप चाहे जे हो, आज माफ कइ देव, आज माफ कइ देव, गलती मोटका का है, पकड़े को तो ये मोटकी पकड़ लियो, कुल गलती यही का है, और सारा माल वह धरे ही। ए, चुड़ैल भवानी, भूत बैताल जे भी हो, सब गलती मोटकी का है। हमरे सब पातर दूबर मनई है, हमरे सबका मारे खाए कुछ न पइबो, यही मांस है ज्यादा। हाया भैया, ये का कहा था भला? न, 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 हम सही कही थे, हम सही कही थे, ये मोटकी मांस ज्यादा है दादा, हमरे का बख्श दियो, जो कहें सही कहन है। हाया भैया, हम तो पूछे आए रहन कि ढेर रात हो गई तो या मैं जाए खोल तो हम कहन चलो हमरा ही यहाँ रह जाओ। तोहरे यहाँ का, कौने कब्रिस्तान से आए हो तू? अरे नाही भैया, कहे कब्रिस्तान में के वह पारा में हमार घर है। अब डराओ तो हम चली निकाल गए कुछ दूर तक। झिनकू बप्पा, हमें दाल में कुछ काला लागत है। हमें जानी भूतवई हुए रूप बदल के आवा है। देखो, ऐसा है, तू चाहे जो, हमरे सब डराइत नाई तनिको भर। हाँ, बस थोड़ा सा पैजामा भले भीज गया है, बाकी डर वर नहीं लागत है। अरे बच्चे बप्पा, थोड़ा भीज गया है। अरे, अब अचानक ऐसे सफेद कपड़ा केहू आई जाई रातिन तो और का होई? हया भैया, तोहरा विश्वास नाई है, तो चला हम अपने घर आगे आगे, हमहू चली तो पाछे पाछे आवो। नाही, नाही, ऐसन है ना कि आप जाओ और हमरे सब मजे मजे अपन चला जा, बहुत दूर नाई अब हमरे सबके घर बचा है, चला जा मजे मजे। हया बच्चा, तू तो बहुत तेज बोलत बाटू। हाँ, और जवन कही तो कायदे में सुन लियो, नाई तो सुने तो तुम्हें हइये है, चाहे जैसे सुनाओ। आय, सुने का है? मने जबरदस्ती सुनाइबो, तोरे घरे नाहीं जाब, जबरदस्ती लेके जाबो। तो अब देखो तू हमार लीला। बहुत दिन बाद यह रास्ता मिले है तोहरे सब। देखो, एक बात बताई बूढ़ा, पता नाहीं काहे काहे जब तू हिहियात हिउ ना, तो हमरे डर नाहीं, हमरे गुस्सा लागत है। और इतना गुस्सा लागत है कि मना कहत है तुम्हें खाई लेई जिंदा है। हाँ, का नाम है तहार? हमार नाम ना मोटका है, मोटका। और कुल अलग मशहूर है हम, जानियो। हे मोटका बहनी, माफ कर दे, सत्ता चुड़ैल मारी हुई है, तब तू पैदा भई है। सब चुड़ैल तुहे आपन गुरु मानत हैं। ई तो तू सही कहो, बिल्कुल सही पहचाने हो। अरे 70 नाहीं, 700 मरी हुई है तभी जन्म लेहिस होई। हाँ, एकरे यस और केहू होई ना यह पृथ्वी पर यहाँ। अरे भैया, गाँव में मेर कर अपने मर्द तबाह करत है ना, तो मेर गरियावत है। इनसे तो बहुत छोट हम अपने सबका मानित है। हे बूढ़ा हे, बहुत होइ गया हमार बुराई, अब भाग जाओ यही लागे, बस इतना में खैर है। जाइत है, जाइत है बड़की बहनी, जाइत है, जाइत है। अरे बड़की अम्मा, ई तहार तारीफ करत रही कि बुराई करत रही भला, जौन अपने से बढ़ के चुड़ैल बतावत रही तुमका? भैया, सही कहो तू। और झिनकू बप्पा के खबर ना घरे चल के लिए है हम। हाँ, तो चुड़ैलियो सही कही गा है। वसे बढ़ के के चुड़ैल है जे अपने मर्द के परेशान करे और हरदम गिनती ना करे, चढ़ाए रहे, कड़बड़ कड़बड़ करे, गारी दे, तो सब चुड़ैली से बढ़ के तो चुड़ैल है ही है, वो सही कही गए।